ला, लइ ले। You are you mind. दिल लगा के धोखा करेलू, तू त पैसे प मरेलू। दिल लगा के धोखा कर, अरे माई हो। ये दिल लगा के धोखा करेलू, रील बनवे बैठी हो। का है रे कुकुरिये? का है ये कुकुरी? रील बनवे बैठी हो, बर्तन वर्तन नहीं माजे के बा? हम काहे माजी का? जा तहिन माज। हम केहू नौकर ना लाए हैं। रील हमार पूरा खराब कर देहेस। हमहू के एक नौकर ना लगाए, जा माजा, हमहू ना माजब। हमहू ना माजब, पैसा है, दांत ले है, इन्हीं है। तू कैसे से ले हो? ऐसे मुँह ना हमार भरता हो जा, समझो। ज्यादा जिन लड़े, समझो। हाँ, बोले तो मैं नहीं करे, जय जिन लड़े टमटू, जा अपन बर्तन माजा। जा, तू जिन माजा बर्तन, हमहू ना माजब, हम अलगौझी कर लेब। कर तू ना अलगौझी, हम तो बुढ़वा आले में रहब। हम बुढ़िया आले में रहब। हाँ, चला, आ जाई होए अलगौझी। आ जाई होए अलगौझी, ज्यादा चालाक बनता है। हाँ, जा अपन काम करा, समझो, हम बर्तन वर्तन ना माजब, रील बनाब, डिस्टर्ब कर दीन। डिस्टर्ब कर दीन, बड़ा इंग्लिश छाटत हो। You are mind. हाँ, इंग्लिश वाले अपने करते हैं। हाँ, हाँ, ठीक बा, तू बर्तन माज दो, हम जाते हैं रील बनवाने। जा, बना रील, मोटका भैंसियो खाए खाए मोटा नहीं। कुकुरिया नहीं तो हमका ढकेल के जाता ही नहीं है। पहिले रहत रहत एक ऊख नाहीं, 10-10 ऊख चुहि डारत रहे, लेकिन अब दाँत इतना कमजोर होइ किरियाइ गे बा, एक्को ऊख नाहीं चुहि पाइत हम। हे बूढ़ा, बैठ के ऊख चुहत हो? चुहत नाहीं पगला, हाथे से नेरत है, दतवा काम नाहीं देत बा। हथवा से नेर के चुहबू ने। हाँ, तू है तऊ। और सारे कई पतोहिए जौन बन रील बनवत बा बैठ के। रील बनवत, तू काउ करता हुआ? हम काउ करी, हम पूरा काम करी घर भर के। तो आए का भा कइ लेबो, छोट के ना होई जाबू। बैठ के रील बनाइए, वो काम ना करी। कहते हैं हम काम ना करब, हमें अलगौजी चाहिए। हम कहते हैं बुढ़ऊ आलम रही तो बुढ़िया आलम रहू। कबहू अलगौजी के नाव ना लेना, आज अलगौजी के नाव लेता ही नहीं, हाँ? हाँ, हम तोहरे आलम रहबा, इहो जान लो। तोहन के दिमाग तो नाहीं खराब होई के बाटइ? हाँ, खराब होई के बा तो। अरे हे बुढ़िया हे। का हुआ रे, तोरे बोले के सहूर बा कि नाहीं? जा बर्तन धो। हम धोई? और का? तू सही काउ करबू? हम बैठी के रील बनाएंगे। हाँ, बाप से पूछ के आए रहो रील बनाए बदे? छाटा थी ने। You are you mind. हाँ, एक का इंग्लिश सिखा, ये you are you mind करैया। अच्छा, दोनों जने झगड़ा जिन करा, बताइ देत ही। हम तोका सही के अलगे अलगे काम बतावत ही, अपन अपन पूरा कइ डारा जाओ। ए बुढ़िया, मैं काम नहीं करूंगी। काम न करबू तो खाबू ये कढ़ैया ले? हम ना खाब तो का करब रे, ज्यादा जबान लड़ौबी। अब हे, तू बैठ गया हो, तोहरे लाज शर्म ना आई है? उठ जा। आधा घंटा से खड़ी है, पंचायत करत हन, काउ करे गोड़ न पिराए। अरे, तोका सही घरे दुआरे में रहे के चाही, काम धाम कर। छल्लू, जा काम कर, समझी? इन्हन के चाय चाय करतन, चकरोटल सुनात बाटे गाँव ले, इतना तेज तेज बोलत आहिन। हमारे इन्हन कपार खाए ले जाई एकदम से। हे कोइल मैं करे, ठमाई हियाँ ये तू छापाई। देख ले माई, इन्हन ऐसे बोलत आहिन, तै नहीं बोल पावत ही। ए देश के माई, तोरे बाप के लगे खबर करम ना, तो बताउबे करी, वही पहुँचा दे, चली जाओ, यहीं आयो इंग्लिश छाँटाई। अरे ये क्या है देश के माई? देश के माई, अरे मतलब वही लाज शरम घोर के पी ले गया, वो क्यों के लाज शरम तो बा ना। ए हे, हम बताई देश के माई का हुआ है? हाँ, बताई दे। जैसे तोहरे लाज शरम ना बुही कही जात देश के माई। हाँ, हाँ, तो ज्यादा बोलू करे ठमाई। सबके माई बनी है। सफाई देता हूँ घर। रुक जाओ भैया, तब तक तो खुनवाई थे। अच्छा जा तू बर्तन माजा, हे तू एक लोटा पानी ले आओ। हम ना, हमें अलगौजी चाहिए बस। ए बुढ़िया, ए, मैं एक काम नहीं करूंगी। हाँ, जिन करा महारानी बन के बैठ के ठूंसे, पहलवान तो होता ही हुआ। रुक जाओ, भगवती लुटू परदेस फोन करें ना, तब तो काम खेदवाऊ। तुम लोग गांव के गवारी हो एकदम। अरे वही खेदवाई देम ना, अपने बाप के लगे जाओ इंग्लिश छाटू। हे, हे। आई यहू है। तू आई यहू गांव गवार बनाई। अच्छा, मेरा उंगली छोड़। अरे छोड़ दे, छोड़ दे, नाहीं तो ओकर टूट जाए हथवा गोड़वा। चली जाओ। जा एक लोटा पानी ले जाओ, जा। ए बुढ़िया, मैं किसी का नौकर नहीं हूँ, मैं जा रही हूँ। हम बेटवा से परेशान है, बस ऐसी कुकुरिया से ना, मने का देखा पहुँचाई दे हरामियवा के। पहुँचावे के नाहीं बाटे है, इनका खेत बस जाए नैहरे में रहई। और हम अलगौजी चाहिए बस। हे भगवान। जवान जवान पतेड़ लाग हैं, कुछ पूछे जिन ससुर के, भैंसी खाई ना आवत हैं एकदम। बाबू, काहे भैंसी के मारता था? ड्यूटी लगी का मारे के? मारत ही ससुर, पतेड़ लाग है, वही हाँकत ही है। कहा दे बाबू ने, भैंसिया बेच देता ना, हम ऑर्केस्ट्रा खोल लेत। तो हाँ, बेच देबे, ऑर्केस्ट्रा खोल दे बच्चा। अरे हम कहाँ नाच पाई थी? ससुर ऑर्केस्ट्रा खोलिए रे, साड़ी पहन ले, नाचे। नाहीं, हम ना नाचब ना, ऑर्केस्ट्रा खोलब, बहुत ज्यादा पैसे कमाई खूब होए अपने ही। कमाई होए, ऑर्केस्ट्रा खोलता है ससुर, पढ़ाई लिखाई ना ध्यान बाटे, ऑर्केस्ट्रा खोलिए, नौटंकी खोलिए, नाच खोलिए, यही आवत है, जा कमाई खोल ले। हे बुढ़वा हे। का हुआ है रे? हम अलगौझी करे चाहत ही है। अब अहाँ करबू अलगौझी? हम केहू बना खियाए नाहीं सकती, समझे? काहे ना खियाए सकतू? हैं? काहे ना खियाए सकती? अलगौझी करिहे, कहाँ से भूत सवार भा? हैं? खाली करे आवत है। महतारी तोहार जवन है लगाए दिन फोन, कह दिन जवन है अलगौझी कैले। महतारी नाहीं क्या बुढ़वा रे? हैं? बुढ़वा रे आई है इन्हें। बाबू ने सनकी है का कुल? अबे, मनबढ़ होइ गया हाथ गऊ तू सब, अलगौझी करिहैं हो। हाँ, अलगौझी करब न, का करब रे बुढ़वा? जाए को अपने नैहरे में केहू इहाँ ना होए अलगौझी हमरे इहाँ। हे, हे, हे। का है रे, तोर का घटा बा? हमहू का अलगौझी चाही। दुनो मिली जवन है गांठ जोड़ के आई है, उहे अलगौझी करब। और का, हम बूढ़ा आले में रहब। बूढ़ा आले में रही है, बूढ़ा बुढ़ऊ बाटा है ने। You are ई बुढ़ी। का ई बोलत बाटे हैं? पता न का बोले हैं, पागल जानते बाबू, हम चलते जानते हैं कि काटा बा, टेंगाई टेंगाई से आधा आधा के तुमने अलगौझी हो जाएंगे सबके। You are ई बुढ़ा। वहाँ ना ज्यादा ना अंग्रेजी आए। आई हऊ है। हम अंग्रेजी सीखे है, समझा? सीखे एक है। खातिर तो उल्टा सीधा बोलता ही हूँ। ए, तू चुप रह रे। हाँ, चल के काम करत जा, आवत है, अब्बे बताओ तो कैसे अलगौझी कराउब हम? हम अलगौझी करब रे बुढ़वा। ए, हे, जा तो ऊपर ही पाथी, गोबर उठा के ले जा। जा तो इन पाथी दे। कामे धंधा के चेत ना, अलगौझी करत जाई हो। ज्यादा बोली यार बुढ़वा के। जा काम कर। जा तू कि नहीं? हे बुड्ढा है। का हुआ हम है? काम वाम ना करेंगे। नहीं तो सोबू। बाबू हम जाते हैं। हाँ चल। चल अंकल से एक बताई थे हम जवन मनबढ़ भई हऊ ना। हम आऊ चाहे अलगौझी जानू लिखे। हाँ चला कराओ तो कैसे अलगौझी चला घर। बुड्ढा, मैं जा रही हूँ लीर बनाने। हाँ लीर भाई बनवाओ तो का लीर हम बड़का लीर बनाई लेबू। आई हऊ हो। मोटका भैंसियो अपने बैठ बैठ हुर हुर बैठी रही है, हमसे बर्तन मजवाई है। अरे मोरी माई हो। अबे माज देबै हम खूब नीक का बर्तन। हे भौजी, किस बर्तनों फेंकत हुआ? फेंकी न त का करे, साँड़ अस भई हऊ, नाहीं माज पावत हो। इतनी बड़ी हो गई हमार महतारी बाप हमका साँड़ ओड़ बनावे न के, तू आई हो कॉलेज से, तू हमका साँड़ बनवत हुआ। और का ना बनाए? चार दिन से तू हमका बनवत खियावत हो, तू साँड़ ओड़ बनवे लाग हुआ। और का, जब बियाह शादी होए ना, ना सिखराबू ना त कुछ ना होए। हमार बाप पैसा लगाई लगाई बर्तन खरीदे बा, जानू कि नहीं, फेंका बहाव जिन फूट जाए। एको बिया हम पाए ना रहे हुए। हाँ, अबे हम फेंक देब ना, चला जाए खेतवा में, ला। रुक जा, हम जाते ही बाबू से बताई थे, तू मनबढ़ हो गई हो दोनों जनी। हाँ, हाँ, जा बाबू से बता, तोरे बाबू से ना डेराता ही। ना डेराता हूँ ना? हाँ, हाँ, ना डेराता ही। तो कैसे घरे से निकाल दे? हाँ, निकाल दे, कैसे निकाली है? कैसे निकाली है? ज्यादा जिन बोला, हट जाओ। हम जाते ही, रुक जा, बताई थे माई से और बाबू से। खाई खाई बैठी रही बस। आई भौजी तो माजत हऊ बर्तन करता ही। मऊ न माजब, ऐसे पानी बहाए देते ही मैं चली जाता ही। पूरा बालू ससुर के छितराए जात बाटे है। इतना महंगा एक तो बालू होई बाटे है, सोना के भाव बिचात बालू। लेकिन कहो हे। का हुआ है? पतोहिया के नाहीं सुनत ह बतियो नन, कैसिन कैसिन बोलत ही हैं। अरे बोलत हइन, हमरो लगा गए रहिन, अलगौझी चाहत हइन, का करी हम? बौराई के हाथ गए एकदम में सब। इहे बतिये तोहरे लगे कहे से? और का, खाए खाए सब एकदम बौराई छाए बेंका सब एक, और कुछ नाहीं। कहत बाटे, हे बुढ़िया बोल जिन, ना तोर घुंघवा धक दबाई दे, मर जाबी। अरे डंका साहब, हम न नटाइए थे कि ना दबाव ना तो स्वाहा हो जाई हैं। अरे ज्यादा मूड़ खसकाई है हमार। अरे का बताई, इन्हन गाँव नाक कटवाई धई देत ही हैं, जीव रोक कई डारे। बाबू। हाँ। तहार बड़की पतोह ना हमका कहा से साँड़ अस घूमत हुआ, काम वाम करे के नाहीं, उल्टा सीधे बोलत रही है। अब आहे बोलवाओ उनका, उल्टा सीधे साँड़ दिखात बाटे बिटिया हमार हो। कहा था खाए के सिर्फ पनिया डोला साँड़ बन की नहीं। अरे मोरे माई, हमरे बिटिया के पनिया साँड़ बनवत ही, उनका सही केतनी बड़ी औकात। बड़की भौजी बर्तन फेंक दीन खेते में, काहे माजब ओजब ना, अपन माज लेत जात जा। अब आए उन्हों हम खेते में फेंक देबै। इनका एक काम जिन छू तू, एक काम अगर छू दे, बताए तो का। तू खाली खा, खाए के सोवा, घूमा टहरा। इनका से हम बताई थी। हाँ, आज पतोहिया बड़ी बुराई करत हा। पहिले राय गजब चाट चाउमीन लइके आवत रहा, देत रहा, खात रही उन्हन। अरे खात रहन, हमें नाय पता रहत ना पगला जइहें सबे ना। हाँ, खियाए तब पगलान यही है। अरे हम नाय पगलवाए बाटे है, पूरा दोष ना इनके मनसेधु के ना बाटे है। जवन पैसा सीधा खाता में भेजत बाटे ने, खाए खाए बौरात है ने सब। बेटवा के तू खुदे नाय समझाए पावत हा। ससुर हमरे खाता में भेजी ने पैसा, उन्ने वाले ऐसा ठेले रही हमेशा। ठेले रही हमेशा। दोनों जाने के ज्यादा मन बढ़ गया, हम उल्टा सीधे बोली है, जिन ना इतना मुँह से उनका संग भरता कोई दे। हम आजे व्यवस्था करत हैं इनका सबे के, ना अलगाए दे हम, कौनो दिन के ना आई हम। तू कबहू नाय बोला ना, एक नाते चूनी पे चढ़ी हैं तोहरे। हाँ। जाना था बाऊ, बड़की का है हम बूढ़ा आलम रहब, छोटकी का हम बुढ़वा आलम रहब। तो बूढ़ा बुढ़वा अलगे हैं, जो हम बूढ़ा आलम रही, बुढ़वा आलम रही हैं। उहे ते। कहो, हमें तोहका अलगावत ही हो ना? सारी पगलाई हम झाड़ न लेत, हम कौनो दिन के नाय बताए थे इनका सब एक रुपया। जा, जा, हम बोलतन देखी थे। ये बैठ मेहंदी लगावत हो। तेरा दिमाग है तो क्या है रे? रे रियाव जेन हमसे, जाके बर्तन माजा। जा तू माज ले, मैं नहीं माजूंगी। हमहू न माजब, बर्तन खेतन बहाए के आए, जा माजा उठाए उठाए। हमहू न माजब, ये क्या बोलती है? हाँ, ज्यादा जिन बोला, आधा इंग्लिश आधा हिंदी। ज्यादा ना तो मार दबी डंडो कर। हे करेठ माई, कोइले माई, ज्यादा बोलो जिन। ई का करेठ माई होत है, या बतावा? या डंडा मुँह में डाल देब। तुम्हें करेठ माई बनत हो? ला, ला, ले। You are you mind? एक सिक्का यही नहीं, you are you mind? भौजी। मेरे आँख में चौंक दी पागल डंडा। कहा थे, मेरे भूख लाग जाने, खाना वाना लेके तू खाई लेत हम। खाना ना, अबे तोहका जहर दे देब। जहर कहाँ अपने ही बनत है? जहर नाय बनत तो आए कोई मुँह में ठूस दे। हाँ भौजी, दे तू, हमरे भूख बहुत तेज लाग जानता हो। खाना दे जाए, बने खा लिया। बने खा ले। और का, खाना ना आज नाय बनम, समझा? तू सो नाय बनाए हो? नाय, नाय बनाई। ए जर डंडो ऐसे मुँह में डाल दे, बैठिए मेहंदी ला लगावे ला। तू से भूखी हो का आज? अब मैं मारब ना, भूखी हो जा भाई। तब कभी खाना नाय बनाबा? नाय बनाबे करे आज से। अरे मैं कुछ नहीं की। अरे जा तू लेके आओ, तू तो एकदम पगला गए हो। अरे मैं क्यों लेके आऊँ? जा, तुम्हारे भगवान हाथ गोड़ दिए हैं, जा ले लो। हाथ गोड़ देहन, हम अपनो खा भी देहन, जानता हूँ ना, तोहका भी देना, जा लेके आवा। अबे बाबू के लगे सुने ना, अलगाव जी हो यार, अब तब है ये करता है। अलगाव जी अबे होए, अबे भान आप ठीक है। ज्यादा बोलोगे तुम, ज्यादा बोलोगे। अरे भौजी, ऐसे काहे करता हूँ? मेरे आँख में डंडा घुसेड़ दी। भले घुसेड़ दे, मर गयो तू तब, जाते हम खाई लेबे। इनका सही में मार डालिए इनका। ए, you are in dirty. ओ, ए बुड्ढे बाहर निकल, ए बुड्ढे बाहर निकल, ए लल्लन बाहर निकल, कहाँ घुसर गए रे? कैसे बड़ी नरेटी फारत आई? ओ, I am a छम्मक छल्लो। हरदम इंग्लिश छाटत रहत हूँ। तू, तेरा क्या काम है? बहुत ज्यादा ही आ रही बोलने ना। हे, हे, करे, हे, हे, काहे लाला नाम कहते हैं? You are in mind. वहाँ ना, जवान अंग्रेजा बोलत आहू ना, जिभिया खींच लेता हाल हम। You are in dirty. Dust कहता हूँ कि सहूर नाई बाटे है। मुड़े पे के धर। अरे, डस्ट। धर दूँ। किधर भी नहीं बुलावत है, बताओ अब। हम अलगौजी कराएंगे। अलगौजी कराए दे। तोका साइकिल फेंक दे भी यहाँ सब। ए बुढ़ऊ, हमहू का अलगौजी चाही, ज्यादा जिन बना, समझा? तू सब ना, तू सब तहार मनबढ़ भई हउ एकदम। का भाव हो? के छल्ला भई बे? अलगौजी चाही इनका सब एक हो, अलगवाए तोका से एक हम। तोका से एक ना खेत दे पाई हम। ए बुढ़िया, तू चुप रह। नाक कटवाए के धर देता हूँ, सब जान गए फलाने पतोहू अलगाता ही है। तू मुझे मारेगी रे बुढ़िया। मारब ना, गटइया काट लेता, झटियो चौक मार। ए, ए, हमरा माई का करके मारता ही रे तई? ई जैसे दारू और पिकावत है। ए, तू चुप रह। दारू नाई, ए ना कंकाइने बिटिया ही और के कर ही ने? अरे पैसा you are कंकाइन। छी, ए, छी, हे, छी। ए, है ना, जब तो बाप जवन है ना, ओ ससुर बियाह कराए देन, फंसाए देन। ई का कहेस बाबू? You are you wife. उनका बुढ़ाऊ के ना, बोलवा के ना, खेदवा दे, चली जाबू नहीं हवे। कुछ नहीं, हम नहीं जानित, हम बेटवा से परेशान आई है, कुल पैसा के हे, हे, ई कुल का तई बोला तई, भूत उत नहीं पकड़ लेस का तोरे? I am a mind. हम बताई का बोलत बा? हाँ। ई कहत बा तई मोटकी भैंसिया है, हरदम ही खात रहा थी। तू हो तो हमका सांड ओंड बना दी रहू, कहा तू ही नहीं बोलत हुआ, इंग्लिश में गरियावत का? ए, हे, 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 चुप रहा, चुप रहा, ते अलगौझी चाहिए तोहन के ना? बेटी के जा बासन लावा, एक एक थरिये लावा, एक एक गिलास, एक एक लोटा लावा। हे, हे, हमें मजाक थरिया गिलास चाही, बर्तन उर्तन। हाँ, दे दे भाई, हंडा दे दे बड़का, तू सब ले जाओ, बनाओ, खाओ हो। और का जौन पेटीएम ताइक रखे हो, का चाही? बेच देब कुल हम। ए बुड्ढे, तू चुप रह। ले बाबू, पकड़ा, पकड़ा। ले पकड़। नैहरवा से का टरक लेके आए रही ना, वो दे दे इनका सही बर्तनवा। एक थरिये ते पकड़, एक थरिये ते, एक गिलास। ये क्या है बुड्ढे? सिर्फ गोर गोर, गोर गोर पतोह लाए दे, ले, सौर नाई बने। इसमें बालू खाते हैं ना बुड्ढे? खाना खाए खातिर है रस्तनियो। अच्छो। और हे पकड़ बाल्टी, गोबर फेंके वाली बाल्टी है, इम तहन धोए के पानी पी ले। तहार दिमाग जौन खुल जाए। ये गोबर उठाने वाली बाल्टी, हाँ। इसको मैं फेंक देती हूँ बालू में। अब हाँ तो हम फेंक दे बालू में। हमें ये कुल ना चाहिए, समझा? तब काऊ चाहे तो सब के। के में बनोबे, के में खाबे? वही टाठी में बना लिहो, हम खाए लिहो। जरनिया जर पिछुआ। लेवा लिहो। ए बुड्ढे। एका कुल बदे याद बाटे और एका ना छोड़न तो बुढ़ापा कहाँ जाई, हमसे कहाँ जाब? एका कुल छोड़ा, चलो घर बाटा। घर? अब हाँ बंटवाओ तो का सबे के, तोहरे बाप को बुलाई तो दुनिया में खेदवाए देब। और ये जमीन बांट। बाबू ऐसे ना मनी, तोहर गोजी लावत तब मनी है। ले वो तो गोजी लाव का सब बताए दिए। इतनी मनबढ़ हो गई, ये हद गई है कि क्या ना हद। ला बाबू गोजी अपन पकड़त बतावत ही है। चल भाग यहाँ से तोहन। जा वही भैंसी वाले सारी में तोहन। जा वही गोबर पर भैंसा बांधा जा, वही ए बुड्ढे, मेरा नाम है चमक छल्लो। तू बाबू ने अपने मन की की है, जहाल की हमरे भाई दोनों की शादी करवा के ना फंसाए दिए। कहा गरीब एक बिटिया है, संस्कारिक बिटिया है, बड़ी संस्कारिक है, बुड्ढे बुड्ढे बोलावत ही ने। अरे उनने सारे मनबढ़ाई के हैं, जौन पैसा न भेजत हैं खाता में। आवे उनका से ना, और खेदवा दे वहीं जहीं, लेके पाड़ा रही शहर में, इनका सब एक। हाँ बाप, कुल जगह जमीन घर दुआर हमारे नाव कर दी, हम तार सेवा करब ना। हाँ, हाँ, चला। हाँ, सही कहत ही। चलो तो बताए चला। इनका सब एक, हमार गवाही थी।